आज सइजन बने, बढ़िया मलाई मार के सब खइबे, मजा आ जाई। कहूँ माँगे हो तो ओके दियाबो ना करब। नहीं तो ऐसे देखिए कहिए हमहू के दइते, हमहू के दइते, माँग में लेके चले जाए, खाए के नहीं पाई तो खाए के। का बच्ची, सइजन कटत हो का? अउ का करी, लइके आ रहा हमार भैया नैहर से पठाइन, हम कहन बना लई। का हाल चाल है बच्ची, बताओ। का हाल चाल बताई, जनते है गाँव के हाल चाल कबो बंद नहीं होती, ऐसे वैसे चुगली। ए बच्ची, ते हमहू दुइ ठे दे दे, तू खाए के मन रहा हमें, ढूंढते हैं पेड़ बिरवे नहीं दिखाने को, उस मांगी लाई तो मैंने लगे देखन करते तो हम कहा जाते हैं मांगी लाई। कहाँ दे दे बच्ची, तुमका हमें लगे तनी है ये है, कहाँ दे? ले बच्ची, खा ली रसगुल्ला, हमें खिया से भैया लेके आ रहा, इन्हों लेके आ रहा। ला बच्ची, खा ले, दे तू है तो खाई ले, यही तो आई थे कि हमार भौजी हमका देता, कहूँ जाए तो हमका कोई देत नहीं खाए। ये मम्मी हो रे, का कहते, कहाँ से मंगत लियो हमें घर में, इनका तो हमें गुस्सा लागत देख के। मम्मी, हम आ गए कॉलेज से, हमका खाना दियो, मैं बहुत जोर से भूख लाग। ले ले जा बच्ची, देख हम काम का निकाल ले जा, हुआ रखा रसोई में हाथ पाँव धोए के। नाही मम्मी, हमका तो महीन दे, हम खइबे ना, हमका दियो, हम नहीं जाए, हम थकी हम। इनके कौनो न कौनो बहाना बनाए के इनका भगाए दे। मम्मी कह दे खाने ले, तो चली जाए खुद ही मम्मी there में ना आई तो। जा बच्ची, दे दियो जा, अब का करे, तुम्हार बिटिया खाना मांगत। अच्छा, हम जाए तो अपने बिटिया खाना दिया, तुम जा घरे, ठीक? कौनो दिन आई तो दे दिया। हाँ, चली जा बच्चे, तो मुँह कहाँ बनाए कहते, जैसे लागत कहूँ हमका मिलबे ना करिए। हाँ, तो अच्छा जाओ, अब ना मांगे वागे ना आवा करो, तुम्हें खिया जाए कुछ दे तो नहीं ना। हाँ? अभी जैसे चले नहीं पर लेंगड़ात, लेंगड़ात, जैसे पहुड़ी के चले, जैसे नागिन। चलो बिटिया, तुम्हें खाना दे दे, चलो हमार बिटिया भूखी हुई। ठीक करे बिटिया, तो हम यहीं से खाना मंगा रहे, हमका यार उठे के जाए ना दिया था। हाँ मम्मी, तो हम कहें तुम हमको खाना दिए चले कि भाग जाइए। ले बिटिया, खा ले फिंगर, तुम्हें पापा लेके आ रहा है सुबेरे, हम कहना पे बिटिया का रख दे, अब खा ले। ठीक करे मम्मी, हमार मन रहा कि पापा से मंगा ले फिंगर, हमके पापा हल्ला करी हैं। ये तो बहुत अच्छी लागत मम्मी, हमें देखो तीन के बच्चे हैं, तुम खा रहे नहीं खा रहे? हाँ, पहले खा लेन रहा बिटिया, हम लोग एक ठे पापा लेके आ रहा, पहले खा लेना रहा। तो दोस्तों, अगर आपके यहाँ इस तरह के मंगतनी आवा करे, तुम हो इतना बहाना करके भगा देवा करे, नहीं तो कोनो कोनो टोन्हा लगा दिया है, वो मांग के लेके चली गई हैं, उनके यहाँ जाओ तो कहीं है नहीं ना। अगर दोस्तों, आपको अगर ये वीडियो अच्छा लगा हो तो हमारे चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट जरूर करिएगा। फिर मिलते हैं नए अगले वीडियो के लिए, तब तक के लिए take care, bye, thanks for watching guys, Radhe Radhe.